जीवन प्रकाश भाई, ओ जीवन प्रकाश भाई, कहाँ गए हो? ओ जीवन प्रकाश भाई, का बा? हाँ? का बा? ई बताओ, तोहरे घर के पूते बहुत ज्यादा बर्रान है हो, हाँ? झंडारोहण रहा हुआँ स्कूली मा, 15 अगस्त रहा, ठीक है? हियाँ से सबे साथे साथे गए और हुआँ मंच पहियाँ स्टेज बना रहा, हुआँ कार्यक्रम छोट मोट होत है, सांस्कृतिक कार्यक्रम। तोहरे घर का लड़िका हमरे घर के लड़िका का ढकेल दिस, हाथ टूट गा, अब प्लास्टर चढ़वा के आए ना। हमरे घर के लड़के तोहरे घर के लड़कन का ढकेल दिहिन? बहुत हो चुका है अब, अब बहुत हो चुका है भाई, हाँ, बहुत हो चुका है। हे, कहि दियो अपने आपा में रहें। तोरे घर का लड़का ठाड़ रहा, हमरे घर का लड़का पहुँचे ढकेल दी। तोरे घर का लड़का का तो उनको गलती नहीं है, कौनो गलती नहीं है। खूब बोलो भाई, खूब बतायो, खूब बतायो। हमार नाव गाँव मनई लिए देखबाजी सोचत ह, और तू हमका हुआँ गोहराए गोहराए जौन मुँह बनाए बनाए हमका गोहरायो है। अरे, पता नहीं का सोच के बर्दाश्त कइ लिहन, नहीं अब्बे तूका लइके भाला खेद लेइत, यह का जान लियो। ये आया है बतावत है, गोड़ हाथ टूट गा। काहे टूट गा? हाँ? का करत रहे हुआँ स्कूली में? हुआँ गए रहा झंडारोहण करावे कि हुआँ गए रहा कूदे? त तुहूँ अपने घर के लड़कन का कौनो लायक बनाऊ, काहे ना स्कूल में कौनो सांस्कृतिक कार्यक्रम में भाग लिए? हैं वह लायक? हैं? तोहरा घर का लड़का डांस करत हैं, हाँ, हुड़दंग करत हैं, नाचत हैं। तोहरे घर के लड़का कौनो लायक नहीं है, ना तो स्कूल में बोल पावे, ना कहूँ कविता बोल पावे, ना कौनो गाना सुना पावे, ना कौनो नाटक साटक में भाग ले पावे। और जो हमरे घर के लड़के करत है तो ओका देख नहीं पावत है। हम अपने घर के लड़कन का चाहता नहीं है कि यही मेरे के जाए वहाँ कूदे, भोजपुरी गाना कूदत है, यह कुदाई कूदत है। पंजाबी गाना, मतलब, ओका जनता ही नहीं है। स्कूल में ऊ गाना बाजत है, वो बाहर लड़के ठुमका लगावत। अरे, नीक नीक भक्ति गाना, राष्ट्रगान, राष्ट्रीय गीत पर डांस करो, रामचरित मानस के कौनो प्रसंग लेके वो बाहर नाटक करो, हाँ, वो सब ना होई। तभी हमसे का करे कहा तो संसारवा में सब जगह होत है, बंद कराई दियो, बंद कराई दियो, सब जगह होत है। फुहर फुहर गाना बाजत है, वो बाहर लड़के बिटिया कूदत है। स्कूल जहाँ पर शिक्षा और विद्या मिलती, जहाँ पर बच्चे जात है कुछ सीखे। अरे, अब स्कूलन में ई सब होत है। बहुत गलत होत है, हम कहित है, बंद कराए पइहो, हाँ? मनई मनई समझाए पइहो। तोरे असल मनई ना मनिहैं। हाँ, बाकी जौन हमार बतिया अगर कोई सही लागे, तो वका समझे, वका अनुसरण करे। ई का जाओ जाए, स्कूलन के मास्टरन का सिखाऊ जाए, स्कूल के मास्टरन का बताऊ जाए, हुआँ के अध्यापक और अध्यापिका का बताऊ जाए, जे ई सब मेर का प्रयोग करवावत है, ये मेर के गाना बजवावत है, ये मेर का प्रोग्राम करवावत है, ई हमसे कहे का पइहो? तुहरे अस गार्जियन का, हमरे अस गार्जियन का ध्यान दिए जरूरत ही। स्कूल में हमार लड़का कौना नाटक में भाग लियत है। का कहा था? ई सब ना ध्यान रखियो तू, हम या समाज का मनई तो कहाँ ध्यान रखा जाई? मतलब ओका समझन में नहीं आवत है, वो बाजत है गाना पंजाबी। हाँ, जहाँ रवैया, जहाँ को भाषा, जहाँ के बोलचाल बोले चाहिए, हुआँ के नहीं बोलत। हाँ, रहत है अवध क्षेत्र में और गाना बजावत है पंजाबी और भोजपुरी। हमार लड़का गिर गा है, ओकर हाथ टूट गा है, ई का सुनो, यह का जौन कही। सोझ नाई होत है, हियाँ फज्जी लगाए के नीचे ऊपर, तब ओकरे बाद में ओकर हाथ सोझवाए के, ओ कच्चा पलस्तर भा है, 15 दिन बाद बुलाए है कि फिर आयो, तब हमार पक्का पलस्तर होई। नाचत कूदत रहा इनके लड़का, धक्का मुक्की में कहूँ हाथ लाग गिर गा, हाथ टूट गा, आए आए चढ़ी के हियाँ लाठी लेके वरहन दिए। वरहन नाई मानत है, ऊपर से हमका ये लेक्चर सुनावत है। नहीं मानी था वरहन, ना मनबे, जा। लड़के लड़के आपस में खेलिहैं और गिर परिहैं, गोड़ हाथ टूट जाई और तू ऐसा लेके लाठी चढ़ जाइया। का कहा था? नहीं, नहीं, का कहा था भाई? हद होई गए। एक तो तू शिकायत माने के राजी नहीं हो, ओकर बाद उल्टा बोलत हो। नेक नेक नहीं बात कही करत है। ये आया है फर्जी बात करे। हमार बात सुन लियो पहले। एक बात जान लियो, ज्यादा ऐठो बैठो ना तू। हे भाई जीवन प्रकाश भाई, बहुत होइगा, बहुत होइगा, तू बहुत बोल्यो। एक बात बताई, हमरे घर के लड़के तोहरे घर के लड़का हाथ तूर दिहिन, और परसोइया नरसोइया तोहार मेहरारू मोबाइल लिहे छत पर पता नहीं का ऐसे ऐसे करके बनावत रही, और भहराई गई, टांग टूट गए। हमरे घर के लड़के के रहा हुआँ ढकेली ना। अरे जाओ, यह सब झकते हो कि के घर के मेहरुआ का करती, छत पर खड़ी रही, मोबाइल वो आपन लिए रही, रुपया लाग रहा उनके मोबाइल मा, वो मन हो तौन करे, जौन मन हो तौन बनावे। नीक नीक मेहरुआ बिटिया पर्दा में रहत रही और उनका संस्कार दीन जात रहा। अरे जे वो में टैलेंटेड है, जेके अंदर वो प्रतिभा है, वो करे, वो अगर वो की था, और जेका कुछ नहीं आवत जात है, ते लिए मोबाइल ऐसा उठाए। अरे हम कही तो है, कही तो है, हमार बस चला तो हम सुधार देइत। जाओ, बड़का समाज सुधारक हो, जानित है हम। तोरे असन मनई समाज सुधार पइहैं? ना समाज सुधरी। अरे जे समझी और जेके दिमाग होई, जेके तनिको सद्बुद्धि होई, ते समझी हमरे बात का। अगर गलत कही तो कहा है। तोरे असन मनई दुनिया बदल पइहैं? जब पूरी दुनिया यही मेर होन जाती तो बदल पइहैं? दुइ तीन दिन से देखा है तोहरे मेहरारू का, लिहे मोबाइल ऐसे ऐसे करत रही और गिर गई। अपने लड़कन का कुछ सिखाए नहीं पाए, कोनो बताए नहीं पाए, कुछ करे लायक है ये नहीं है, दूसरे का लेक्चर दिया था। गाँव में स्कूल और गाँव में यहू रहा था, गाँव में हमहू रही था। गाँव के लड़कियाँ इकट्ठा रह के खेलिहैं कूदिहैं ना। अरे कहूँ धक्का मुक्की में यहाँ गिर गया भैया, टूट गया हाथ, तो का करी अब हम? भाई हो, यहका हम ऐसा नाई लिहा हन, यहका लइके ऐसा नाई चलित है। हाँ, फिर गोड़ टूटी चाहे मूड़ फूटी, भाई हो, हम फोरब और तूरन, पीछे ना हटब, यहका तू जान लिहो। जाओ। बड़का समाज सुधारक बनते हैं। जाओ, जाओ, जाओ। ए, सुनो। फिर काहे लौट आवत हो? फिर काहे लौट आवत हो? का लड़का न हो? बड़का समाज सुधारक हो तू। हाँ, सब सुधार ले जइहो। लड़कन हो तू? घर का लड़के हमारा नहीं है, का जान लियो। हाँ, नहीं अब्बा बताई देते, जो मोटवार सोटा लिहो, लाठी घूमत हो तू। हाँ, दुई मा से एक्के रहत, या तो तू रहतो या तोहार लाठी। पहले अपने घर के लड़कन का समझाऊ, अपने पूतन का, अपने नातिन का समझाऊ। हाँ, समझे हो? चले जाओ अठइन से, बताए जाइत है, चले जाओ। लेकिन एक बात जान लो, अपने घर के लड़कन का समझाई दिहो, दोबारा है मेरा काम ना करिहैं। और अगर धक्का मुक्की किहिन और ढकेलिन लड़कन का, और लड़का फिर कहूँ कोनो चोट लाग, तो एका जान लियो। अरे दादा हो, अरे दादा हो, आहा। तोहार सब मेर गत होन जात ही, सब मेर गत होई गए, यहू बावजूद तू बोले मरत हो। या, जाओ, जाओ, तोहार मेहरारू मोबाइल मा ऐसा वीडियो बनावे, ठुमका लगावे, और तोहार लड़के हुआँ भोजपुरी और पंजाबी गाना पे स्कूल मा ठुमका लगावे। तोरे घरे और कोई नहीं है, तू ही निकरे हो इसे कह के, तू ही बतवाई निकरे हो, और कोई नहीं है। चले जाओ अब तू, बस। जाओ, जाओ, पुरनिया हो गयो, सोच समझ के बात करो। ओहो, ओहो, जा। जो ऐसे तोहरे मुँहे लागे, हमका कुछ मिली? जा।